आग लागे, फूटा परे भइया, अइसन बेटवा, अइसन पतोह के। जेकरे घरे जवान जवान बेटवे रहे, पतोह रहे, ओकरे घरे चले बूढ़ा खाना बनावे। अब चली हम खाना बनाई। एक जनी हई भइया, 8 बजे सोई के उठत ही। का भय बड़की जीजी? हाय रे मोरी मइया, अब तू खाना बनावत हयू? हाय रे दादा, अब आग लागे जाए दादा अइसन पतोह के। का करी हमार बहिनी, सारा वही झिनकुआ के बपवा के गलतिया बा। उहे ओका भगवती लइके जाए, हम्मे उहे जिंदगिया भर जारे ढारे से। अब हमरे बेटवा पतोहे के हम्मे जारे भूजे से सोचत है। हाय रे मोरी मइया, कहे के नाई चाही बड़की जीजी, एतना बड़ा आपन गाँव है, लेकिन केहू के घरे नाई देखबू कि पतोह खाना ना बनावत हुए। का करी बहिनी, उहे दहिजरा क पूत, जौन बा झिनकुआ के बपवा, एक ठो लोहे क मुनरी नाई जानी दहिजरू क पूते के। अम्मा, अगर चाहवा बनि गए होए तो दइ देव, हम पी लेई। आओ, आओ, अब जरते चैलवा मुँह हम धइ दी था, जौन ससुर पतोह दूनो जनी बलबलान हयू। तो ठीक बा, जब अबही नाई भय बाटे, त अपने कमरा में जात हई अम्मा, चाहवा लिहे आयो। देखियो बहिनी, कुल झिनकुआ के बपवा बढ़ाइस है, और उहे कहे के चाय बनाए ला आओ, ओकरे सामने, पतोहे के सामने कही जा, चाय बनाए लाओ, खाना बनाए लाओ, और तू नाई बर्तनवा माज पौतू, और तू नाई खानवा बनाए पौतू। बहिनी, हमार एक काम नाई करे के मना कहत, लेकिन का करी, कहिए का करबू, खाली बैठी रहबू, बैठ बैठ खाबू वही के सामने। हे जिज्जी, का करबू, कुछु ना बोला, पतोह होए, पतोहन के कुछ बोलहु लायक नाई रहा जिज्जी। अरे चाय वाय बनाई हो झिनकू के अम्मा? हाँ, बनाएन है, खेतवा में से मरि के आएन है तो तोहरे खातिर बरहो बिंजन बनाए के धरे है, जाने हो, खाबो? यार, तू तब हरदम चढ़ी रहत ही हमरे ऊपर है, देखत ही है उ दखिनहा है, हम कुछ कहेन है इन्हें? हमसे बहस किहो भर ना झिनकू के बप्पा, बताई देत है, नहीं तो बहुत बुरा होई जाई। हाँ, एका जाने रहो, जौन चढ़ाए हयो अपने पतोहरानी के मूड़े पे, हमार खून खौलत है। नई नई आए रहेन है, तहार माई बनाई के खवाए रही अक्को दिना हम्मे। मने तू कई लेबू तो छोट होई जाबू, दूसरे घर के बिटिया अबहीं कुछ नाई जानत ही, धीरे धीरे उहो पुरान होई जाई, आ उहो तोहरे नाइन सासू अम्मा होई जाई। सभे नाई ससुरे में जा तुरंत होई जात है। का होई गे पापा जी, का होई गे? आज एक लात मारब, बर्तन वर्तन फूट फाट जाई, चूल्ह वूल्ह, बर्तन वर्तन कूच के धई देब वही लागे। खायो, मूड़े पे जौन चढ़ाए हयो, बनाए हयो ढेर ना, बनाए बनाए खवायो, हम ना खवाए पाइब। चूल्ह फुरबू तो मार देब, तहार हाथ गोड़ टूट जाई। एका जाने रहू, नाई बोलत हई तो मूड़े पे ना चढ़ो। हाय रे मोरी मइया, हाय रे दादा हो। अब तो खाना नाई बनी, चाहे जौन होई जाई, अब खाना नाई बनी। अब हम अलगे होई जाब, अब नहीं बनावे पतर सुट्टाहू। मारो तोहार हिम्मत हुए, मारो। अरे ए बड़की जिज्जी, रहाई दो, रहाई दो बड़की जिज्जी, दूरे से बतुआओ, दूरे से। अरे बड़े जने, तू ही चला जाओ बहरवा, तू ही चला जाओ। दखिनहा, हमें पकड़ लियो नाई, एन्हे अब्बे हम मारत मारत तूर ढारब हाथ गोड़न के। बहुत होई गए, छोड़ दे मोटकी, छोड़ दे, बहुत होई गए, रिसिया लागत बा, अब छोड़ दे, हद पार होई जात बा। मरबो हमें, मारो, आओ मारो। छोड़ हमें, छोड़ दखिनहा बहिनी, छोड़, अब्बे एन्हे बताइत हम एन्हे पतर सुट्टाहू के। आप लोग काहे झगड़ा करत हो मम्मी पापा? रहाई दो, तोहरे सब खाना ना बनाओ, हम चाय बनाए के लइके आवत हई। मम्मी चलो बैठो तू वहीं बहरे ओसारी में। लइके आओ।